लावा यही जगह पे मोबाइल धइ दिए, फोन मिलाए के अपने मालिक से लावा बतलाई लिए। हाँ, नाहीं तो कई दिन ऐसे फोन फाटा करत ही नाहीं है दहिजरू। गा हैं विदेश कमाए, न कहियो फोन करे, न फाटा करे। फोन मिलाई देहे हैं, वीडियो कॉल कइ देहे हैं, आ यही धइ दिए थे, आ चलत हैं दूरी दूर से बतलाओ। हाँ, नाहीं तो कहिया से गा हैं विदेश परदेश कमाए, विदेश गवा हैं, आ कौनो काम के कमाई? हाँ, 3-3, 4-4 साल रहन दे, कहत ही जीजी लोग 5-5 साल न फोन करिहैं न पैसा देइहैं, का जानी का कमाए गवा हैं, का जानी केकरी ताई कमात हैं। हाँ, नाहीं तो उछिंदी गाड़ू नहीं के। अरे राम रे राम, हे देखा, मलकिनिया हमरे कब से फोन करत बाटे, हम ध्यान ही नहीं दिहन मोबाइलिया का। लावा, फोनवा उठाई के लावा, बतियाई तो देखी तो घर के हाल चाल के सबा। हैं, माई बाई हमारे ठीक ठाक बा कि बीमार उमार चलत बाटे। हम कहियो फोनवा ना मिलाए, एतना दिन होइगा। देखा था, वीडियो कॉल फोन लगाई के धई देहन। आ दहिजरू का जानी कहाँ चला गए, फोनवा में बतिये नहीं करत हैं। हेलो, हेलो, यही के मारा हमारा फोन करे के नाहीं मन कहत इनका भगवती का लूटू। हाँ, नाहीं तो फोनवा नहीं उठौते। दहिजरू हुआँ गा हैं, 3-4 साल होइ जात बा। और फोन फाटा कहियो करबे नहीं करते। अब फोन के आई हो, दहिजरू उठाई के एकदम तो के बोलते चलते ना आए हैं। हेलो। हेलो, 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 मलकिनिया। हाँ, उठाइन तो फोनवा। हेलो, मालिक, और ठीक ठाक हया? हेलो, हाँ मलकिनिया। अरे हम कहत हई ठीक ठाक हया कि बीमार उमार चलत है, फोन फाटा नहीं करते कहियो। अरे हरामजादी, तई हमका बेराम होई ताई लखाती है। ठीक ठाक तो है ना, यह हमका हरदम सरापी हम बीमार रही। आ का करी दहिजरू, सरापब ना और का करब? आ 4-5 साल होइ जात बा, देश विदेश गा हया कमाए, ना कहियो फोन करा, ना फाटा करा, ना हाल लिया, ना चाल लिया, ना रुपया दिया, ना पैसा दिया, ना खर्चा दिया था, ना कपड़ा लत्ता कुछ दिया था, तो सरापब ना। अरे नाराज ना हुआ मालकिन, नाराज ना हुआ। काहे से हियाँ गर्मी बहुत तेज चलती बा, गर्मी बहुत तेज बा, गर्मी की वजह से हियाँ कालरा बहुत तेज होइ गवा बा। वही के मारा मालिक काम बूता बंद कइ देहे हैं मालकिन, काम बूता नाहीं चलता बा, त का करबै करी, कैसे रुपया पैसा कैसे भेजबै करी? नाराज ना हुआ मालकिन। देखियो भौजी लोग गई, देखियो जीजी लोग गई, ये हमारे पति परमेश्वर हुए भगवती के लूटू। जब से शादी ब्याह भवा तब से नदी गाड़ू गवा आए हुए विदेश कमाए, ना हाली से फोन करिए, ना फाटा करिए, ना खर्चा देइए, ना बर्चा देइए। अब है के मिलावत मिलावत उठाओ कि चिंदी गाड़ू तो कहत है कि काम बूता बंद होइ गवा बाटे, यहाँ मालिकवा बंद कइ देहे बा, यहाँ कालरा के बीमारी बहुत तेज चली बाटे। देखियो जीजी लोग गई, ये तो ना 420 है हमारे पति परमेश्वर, है नहीं तो। आ जब नहीं रहे के रहा हमरे साथ तो चिंदी गाड़ू शादी ना करे होते, हमें लागत कहीं वहीं कहूँ दूसरे शादी कर ले हैं तब ना फोन फाटा करते। तो सुनी लिया कान खोल के, जब तोहर नौकरी चाकरी नहीं चलती बा, खर्चा बर्चा ना दिया बाटा। अरे चली जाबे मइके हो माई के दुआरे, चली जाबे मइके हो माई के दुआरे। अरे भरी गए नदिया हो बहई लगे नलावा, भरी गई नदिया हो बहई लगे नलावा, त धनिया कैसे जाबू ना, त धनिया कैसे जाबू ना, तू नैहरे नगरिया धनिया कैसे जाबू ना, तू नैहरे नगरिया धनिया कैसे जाबू ना। अरे सिकिया में चिरी चारी नैया बनउबे, नैया बनउबे हो नैया बनउबे, सिकिया में चिरी चारी नैया बनइबे। वही पर चढ़ के ना हो, वही पर चढ़ के ना जाबै नैहरे नगरिया, वही पर चढ़ के ना जाबै नैहरे नगरिया, वही पर चढ़ के ना। अरे टूटी जइहैं सिकिया तो डूबि जाबू रनिया, डूबि जाबू रनिया हो डूबि जाबू रनिया। अरे त छूटी जइहैं ना हो धनिया, छूटी जइहैं ना, ससुरारी आई कैना त छूटी जइहैं ना। दुल्हनिया, या दुल्हनिया, सासू अम्मा आई गई। अच्छा, हम फोन रखा था इसे। सासू अम्मा आई गई, देखी तो का कहत हैं। दुल्हनिया, का बा सासू अम्मा? अरे दुल्हन, खाना वाना बनाए कि नाहीं? अरे सासू अम्मा, बस उहै खाना बनावे त हम तैयारी करे हैं। हमका खाना वाना बनावे में ज्यादा टाइम नहीं लागत जान सासू अम्मा। बस जाओ पहुँचन चूल्हा के लगे, ताऊ खाना फट से तैयार बन के। तंचे भरन तबे हम बनाए के धई दिया सासू अम्मा, तू टेंशन ना लिया। तो जैसे सोचले रहलन वैसन बउअर मोरी बा, जैसे सोचले रहलन वैसन बउअर मोरी बा। ना डरपोकनी ना कमजोरी बा ना, ना डरपोकनी ना कमजोरी बा ना। ठीक है भाई, दुल्हन चला झटपट बनावा, ताजा ताजा खाए बढ़िया ही रहा था। तू बहरे बैठा खटिया पे, अबे हम खाना बनाइ के लइके आई थी फट्टा से। बनी गा खाना पीना, झटपट बनाइ लेहन। मोरे अनारी बलमा हो, मोरे अनारी बलमा, खियाला देहला कुल बिगाड़ी, मोरे अनारी बलमा, खियाला देहला कुल बिगाड़ी, मोरे अनारी बलमा। अनारी बलमा हो, अनारी बलमा, खियाला देहला कुल बिगाड़ी, मोरे अनारी बलमा। अरे बारी उमर मा पिया, गवना करवल्या, गवना करवल्या हो, गवना करवल्या। चूर कई देहल्या पिया, सगरौ सपनवा, सगरौ सपनवा हो, सगरौ सपनवा। चूर कई देहल्या पिया, सगरौ सपनवा, सगरौ सपनवा हो, सगरौ सपनवा। हाथ गइले तोहरो मतिया हे मारी पिया, गइले मतिया तोहरो हे मारी पिया। खियाला देहले कुल बिगाड़ी मोरे अनारी बलमा। त खियाला देहले कुल बिगाड़ी मोरे अनारी बलमा। अनारी बलमा, हो दिलदारी बलमा, खियाला देहले कुल बिगाड़ी मोरे अनारी बलमा। हो देखा, सासू अम्मा का दुआरे बैठाए हैं, कहें चला दुआरे बैठा, बहन झटपट खाना बना के आवत है। हे देखा, हमारा जौन सहूर भाई का बताई जीजी लोग के, तोरे सबसे ऐसे रात रात ऐसे हमारा जियरा ऐसे लक से हुआ था, कब हम नाची, कब गाई, कब नाची, कब गाई, जैसे कंचू कोनो गाना ध्यान हो जाए। फिर ये हमारे बिना नाचे गाए रहा, ऐसी ना होता जीजी लोग के, राम दिखाते हैं। ना झटपट खाना परसी ले जाई सासू अम्मा के दिए खाए। लाओ परसी ले, हम दाल भात रोटी ले जाई सासू अम्मा के दिए खाए। सासू अम्मा, अरे बनाई लियो दुलहिन खाना मा, बनी गवा। अरे राम, अरे राम, तब तो जान लिया हमार पतोहिया बहुत करतबी बाटे, देखा था, चट्टा जाई पट्टे खाना बनाई के धई दी थी दाल भात रोटी। ला, ला, बच्चा खाई। लिया सासू अम्मा खा झटपट। देखी तंचे भरे में बनाई के धई देहन दाल भात रोटी सब। हाँ तो पतोहिया, लेकिन माने के बा कि हमार पतोहिया भाई बहुत करतबी बाटे, देखा। हाली घर में झटपट दाल भात रोटी सब बनाई के तैयार करके लाई के, हाँ, पहुँच गए। अब देखियो सासू अम्मा, तुम्हें कहें चला बहिरे खटिया बैठा, अब तंचे भरे में बनाऊ, देखियो, दाल यो भात और रोटी तंचे भरे में बनाए के ले आयन। आ एक एक जनी है सासू अम्मा, ऐसे चाहे चूल्हा बारे रहे, चाहे गैस बारे रहे, ऐसे बनवा करिए, बनवा करिए, बनवा करिए, बनी ना, वो तो घर के मनई भर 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 लगाए रही। अब भाई नहीं नहीं भाई, काऊ बनवत यहाँ है भाई, कहीं है भाई, ये सब्जी बनती बा भाई, भात बनता बा भाई, रोटी बनाए के बाकी बा। हाँ, पतोहिया। अरे, यही से हमरे, यही बगलिया पिछवा, घर पिछवा वैसे एक जनिया है। काम देखा है दुलहिनिया ना, चूल्हा जलाई दिए, चाहे गैसिया जलाई दिए, वैसे बनावा करा था, वैसे बनावा करा था। ना जानी कौन मेर बनावा था, वैसे बनावा करा था, बनी नाई हुआ था। बाड़े मौके पहुँच गया ना बूढ़ा, जैसे ना बूढ़ा खाए बैठी, तैसे ना हम आए के पहुँच गया। अरे, तो का हुआ बड़की जीजी, खाना तो बनाए नहीं, चला तू खाई लिया। हाँ, हाँ, मोटका, जा खाई लिया, तोहार देवरानिया बनाई दिया था। जा, जा, खाई लिया, जा मोटका, जा खाई लिया। जा बूढ़ा, अरे हम मजाक करत रहन, हम खाए वाले हैं। छोटकी जा तई खावा, हम खाए वाले हैं। लेकिन माना एक बार मोटका कि हमार पतोहिया बहुत करतबी बा। देखी, झट्टा यहाँ लगे, घर में कहें दुलहिनिया खाना बनाई है। कई सी बात है, सासू अम्मा हम तैयार हैं, खाना बनावे जाती हैं। चलो वहीं बहरे बैठा खटिया पे, हम खाना बना के ले आई थी। आ जानी मोटका, आ जैसे हम आके बैठे हैं, 5 मिनट हम आए बाबा, तैसे हमार पतोहिया दाल भात रोटी सब बना के लेके निकल आई। बहुत करतबी बा, एकदम बहुत फुर्त बा, फारवट बा काम बूत करे में। अरे तो काम बूत करन फारवट चाहबे करी भाई, हाली हाली झटपट काम कई लिए। आज झटपट करत बा देखत यहाँ बूढ़ा, आ झटपट घरहू काम कई लिए त बा, लपक के झटपट बाहर खेते बाड़ी काम कई लिए त बा। आ जे ना आए तो वही घुसुर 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 लगाए रहा थी। हाँ तो भैया लोग, भाभी लोग, चाची लोग, बड़की जीजी लोग, छोटकी बच्ची लोग, वीडियो देखे वाली जे हमार वीडियो देखत हुआ, तोरा सब जनी से कहा था जौन ताकत यहाँ बहुत ध्यान से, दूसरे से नहीं कहा था। हाँ तो वीडियो का हमारे लाइक करा, चैनल का सब्सक्राइब करा, और जौन घंटी पे ओका दाबी दाब सब जने करिए करिए जा। और भैया लोग, भाभी लोग, चाची लोग, और जीजी लोग, छोटकी बच्ची लोग, सब जने स्वस्थ रहा, वीडियो हमारे व्यस्त रहा, वीडियो हमारे देखा करा भाई, और थोड़े थोड़े सब जने मिलके हमारा सपोर्ट करा भाई। और हम मिला जाए अगले वीडियो में, तो कुछ देर के बाद। हाँ तो जय राम जी की, जय राम जी की।